पतोहिया, ओ पतोहिया, हियाँ आओ। का है अम्मा, भाभी के काहे बोलौतू है? अरे का बताई बिट्टी तुमसे, कहे तो गोझिया ओझिया बनाए के रख ली से तुम्हार भौजी, हमका पूछत नहीं कि दई दई आई अम्मा का गोझिया पापड़। अच्छा अम्मा, यही बात है, अबहीं लइके आइत है, भाभी कहतिन रही दिया खातिन, मगर फिर हम भूल गए लइके आवे खातिन, जाए तबहीं लइके आइत है। हाँ जाओ लइके आओ जाए। ओ अम्मा, का करतू है? कुछ नहीं बेटा, आओ बैठा हुआ है। ए अम्मा, का बताई, बहुत टेंशन में हमार दिमाग चल रहा, बहुत टेंशन वाली बात है। कौन बात बाबू? अरे अम्मा, वही के जानतू है कि नहीं, भैरव सिंह का? हाँ, हाँ, तो वो का कहत रहो, तो बड़ा हरामी है, बड़ा डरावना लाग करत है भैया। हाँ, तो वो अम्मा सबके जमीन हड़पे है ना, कब्जा करे है, डरवाए डरवाए के सबके जमीन लिहे है, और वो अपनी कहत रहा कि जमीन दे दियो। तो फिर बेटा वो का करी हो, वो तो आपन जमीन बची रहा है, आपे बाप के निशानी है तुम्हें बप्पा केरी। हाँ, हाँ अम्मा, वह तो सोचे में डारे है कि का करी, अब वह चिल्लात है, कहत दई दियो, नहीं तो अच्छा ना होई कुछ। और बताइए अम्मा, वह मारे के धमकी देत रहा कि तुमका हम जान से मार देब, ना दिया हो आपन खेती तो दिए खुआ दियो, नहीं तो हम तुमसे लई लियाबे। तो फिर का करा जाए बेटवा, कहू लड़तो नहीं, वैसे सब डेरावा करते का, 10-15 ठे के गुंडा है साथे रहत, लागी रहत है। हाँ अम्मा, के पता लागे वही लड़ाई करे तो गुंडा के भेज के मरवा दे, हम पंचन के का करा जाई। और बेटवा पुलिस से कहा तब ना वह नहीं मनते कि वह छोड़ दिए पुलिस के डराए के कुछ न लिए कहू केर। हमार तो बड़ा दिमाग टेंशन में चलत अम्मा, का होई का नहीं पता नहीं। चलो बेटवा तुम टेंशन ना लिहो, देखा जाए अबे का होत का नहीं। क्या हुआ भैया, हमका माफ कर दे, कोनो गलती होई के हो तो भैया पैर छुई तुम, हम माफ कर दे, हमका हाथ जोड़ी तुम्हारे। क्यों, आ गया है ना समझ में? सीधे सीधे बोलो, तुम अपनी जमीन मुझे दोगे या फिर पंगा करके लेना पड़ेगा, हाँ? अरे नहीं नहीं भैया, ये गलती न करो, हमें पति के निशानी है, आखिरी बची है वह, वही का ले लिया तो हमारे जीवन में का रह जाए। तो चुप कर बुढ़िया कहीं की, तुझसे मैंने नहीं पूछा। अरे भैया छोड़ दियो हमका, तुम्हार गलती कौन करे भैया, अत्ता सबके लिए तो हो, सबके जमीन हमार का करियो लेके भैया, गरीब मनई के रोजी रोटी न छीनो भैया, भगवान का खराब लागी भगवान का। हे अर्जुन, इसको समझाओ, नहीं तो मैं मारूं एक, अभी गिरेगी वहां जाकर दूर। अरे ए अम्मा, ऐसी आओ तुम, आओ, हम बात कर रहे हैं, तुम ना कुछ हाथ ना जोड़ो। अब हम समझ गए कि टेढ़ी उंगली से घी निकाले के पड़ी, नहीं सीधे उंगली से तो निकले वाला नहीं है। ये इसके कौन मतलब आए? अरे वह जौन समझत होइए, तुमका तो पता है भैया गाँव के असली गुंडा आए हो। अच्छा तुमका मालूम है हुए के भाई। ए, ज्यादा होशियारी मत कर, नहीं इसी गोली से भी उड़ाऊंगा तुझको। सीधे सीधे मुद्दे पर, जमीन दिए क है कि नहीं दिए क है, बता दियो सही सही। और जमीन हम लइके रहब तुमसे। हम ना देब तो ना देब, जौन करे को वह कर लियो, हमें बाप के वह आखिरी निशानी है, वही का हम गवावा नहीं चाहत, वही के खातिर चाहे जौन हो जाए, मगर हम ना बेच सकित है, ना कहू का फ्री में दे सकित है, समझ लियो। और वह जमीन बिके के होएगी तो बिकी, जब हम मर जाब तब हियाँ ना रह पृथ्वी, तब ही वह जाई जमीन, नहीं तो हमें रहते भर कहू वही का ले नहीं सकत, चाहे वह अपने आप का चाहे जौन समझत हुए। अच्छा अच्छा, अब हमहू को टेढ़े नंगरी से घी निकाले के पड़ी। ठीक है, अब जा रहे हैं, अब हमसे पंगा लिहे ना, अब हमार तुम्हार दुश्मनी, अब देखो कहाँ तक का ये जात है। हाँ हाँ, जाओ जाओ, दूसरी जमीन हड़पे वाले इंसान, दुष्ट कहीं के। ए, जबान संभाल के बोल। अरे जाओ जाओ मालिक, तुम्हें जैसे हमका पचासों मिलत है, कत्तन का हम हटा दीन है, तुम कौने खेत के बथुइया ही। हम कही रहे नत्ती से चुपचाप हमें घर से निकल जाओ, नहीं अच्छा ना होई, काल तक देख ही रहे। अच्छा बेटा, हम तो जा रहे हैं, देखो आज शाम तक का हुआ, जौन कबो ना भा हुई, वा होई आज तुम्हें साथी। अरे बेटा, वैसे ना बोल ना, बिना फालतू के दुश्मनी मोल ले आत है, कत्ते जने का मार के बहा दी से आया हूँ। अरे तुम चुप्पे रहो अम्मा, अबे बताई तिनका। बहुत बेवकूफ बना है ना पूरे गाँव वालेन का। जब तक इनके अत्याचार खातिर कोई जबान ना उठाई, लड़ी ना, तब तक यह सुधरे वाला नहीं है। अब या तो इन्हें रही है गाँव में, या तो हम ही रहिबे। अब यह फैसला होई सीधा मेले के दिन। अरे बेटवा, रहे दे, कुछ ना कर, हमका तो कुछ नहीं समझ में आ रहा। देखो पता नहीं का होई का नहीं, अकेल तोरी बहिनी है, का होई, कुछ होई जाई तो ये घर पर। तुम्हें पिता के जाए के बाद खाली तुमहिन बचे एक सहारा हमार बेटवा, ई भी ना कर बाबू, जा माफी मांग ले जाए और ले जमीन तो दे दी जाए, कम से कम तोर जान तो बच जाई। नाही अम्मा, हम कायर नहीं हन, हम मजबूत हन, हम लड़ लियाबे। असली ताकत शरीर में नहीं, साहस में होत है। का जानी भगवान हमें बेटवा के रक्षा करे, पता नहीं वह कौन दुश्मनी मोल ले रहा है, ऐसे मनई से ले रहा है कि तिनको अगर पा जात छूट तो जिंदा नहीं छोड़त मनई का। अतना हत्यारा आदमी है यह गाँव के रे भैरव सिंह। जाई आपन खेत देखिए चले, का हाल का नहीं, गेहुअन मा पानी लगा दई जाए तेलहने मइहाँ। ला ला ला। अरे अरे, रुको तो सही, कहाँ चल दिए हो भाई साहब? अरे रुको रुको भाई, क्यों इतनी भी जल्दी क्या है? अरे भैया, तू पंचे को आए हो, हाथ मा का लिए हो? तुम्हार पंचन हम का करन है? को आए, कहाँ से आए हो भैया? कुछ नाम वाम तो बताइयो तो बताई। हमको नहीं पहचानेंगे तो किसको पहचानेंगे भाई? मैं तो भैरव सिंह के भाई हूँ। ये तुम्हार पंचे का पहिले ही बतावे के चाहिए भैया, हो रहे तुम्हार पंचे का अच्छे स्वागत करीत हम। हियाँ काहे आओ, घरे आओ तू। अरे हम सोचन के हियाँ मिल लई तुमसे। यो। ओह। यो। प्रभु। चलो भाई साहब, काम खतम होइ गया, चलो जल्दी निकल लियावा जाए, नहीं बहिन कहूँ जान जाई। अरे रुको, हम तुमका छोड़ब ना। पहिले खुद का देखो, फिर हमका देखियो। भगवान, ये का करे हमें साथे? कहू हइयो नहीं, हमका मार के चले गए भगवान। हम का करी भगवान, कई के सहारे जाई घरे वापस? कहू हइयो नहीं ना भगवान। अब का करी, हमका जान के परी, कौने तरह उठ के चले जाई भगवान। इनका तो पंचे हम छोड़ब ना, हम पूरा लगी ना, जब तक ये पंचे से एक एक बदला ना लियाब, तब तक हम चैन से बैठब ना। कहा भगवान सही रहे, हमका बचाती नहीं तो हमका जान से मार देती, कहू जंजीर से मारा, कहू चाकू से मारा। अब जाई अपने अम्मा से बताई जे हमार अम्मा हमका बहुत हल्ला करी, हमका कहत रही ना जा बेटवा ना जा खेते, मगर हम माने नहीं ना। हमार अम्मा समझावत रही कि एके बदले का पता तुमका रस्ता में घेर के मारे, और वह सही भवा, हमका मारी नहीं अम्मा। हमारे को हाँ हो, जल्दी आओ, हमका बचा लियो। का होई का बे बेटवा के? प्रभु। अरे बेटवा उठो ना, यह तुम्हार हालत को करा, हमका बताओ बा बेटवा। अम्मा, हमका भी भैरव सिंह के गुंडा हमका मारी नहीं अम्मा। हमका चलो दवाई करा, बहुत तेज दर्द होई रहा अम्मा। हमका चक्कू से जंजीरन से मारिन है। हाँ, हाँ बेटवा, हमार बहिन फोन करी तो बहिन पुलिस का बोलाई, तुमका लइके चले, एम्बुलेंस का बोलाई तो हमार बेटवा का दवाई कराब। पता नहीं कौन मर गया, हमार बेटवा से दुश्मनी कर लीन। हे अम्मा, चलो जल्दी लेके चलो हमका अस्पताल अम्मा, चलो। हाँ भैया, आओ, हमें पीछे पीछे चले आ जल्दी भैया, थोड़ा कष्ट करके। हम बहिन के अस्पताल लेके चली, तो कहू आवे चाहे ना आवे, हम पैदल चाहे ठाठा लेके चली, मगर चलबे जरूर बेटवा। कुछ महीनों बाद। आज देखी जाए कहाँ है अर्जुन, आज फैसला करके रहब यही ठैया, आज चाहे जौन होई जाए। वह दिन अपने मनई के भेजन रहे, मारिन है, तब से देखा नहीं परा खेत कइती, नहीं तो इके इकट्ठे हम जाने से गवा दइत। थोड़ा आवाज बदल के बोली, नहीं सारी निकरिहे ना घुस जइहे कमरन मा। अर्जुन बेटा, ओ अर्जुन बेटा, अरे देखो भीख मांगने वाले आए हैं बेटा, दे दो, हमेशा खुश रहोगे, माता रानी आशीर्वाद देंगे बेटा। दादी अम्मा कोई भी हो आ जाओ। अरे तुम कहाँ से आ गए हियाँ? अबे तक हमार जमीन से छुट्टी नहीं पाए, हमारे जमीन चाहिए का तुमका? अब बहुत सही लीना तुम्हारा अत्याचार, आ तुम्हारा अत्याचार सबके सामने आए के रही। अरे कैसी बात कर रहे हो, हमारा अत्याचार के सामने आज तक पुलिस तो जानिस नहीं ना है। आज तो तुम्हारा हम जान लइके न रहत, तबहिन हमका जमीन बेची हो तू पंचे। ये ये ले। ओ। अब बताओ भैरव सिंह, कहाँ बच के जइहो? बताओ, जमीन प्यारी है कि आपन जिंदगी प्यारी है? अगर जिंदगी प्यारी है तो भाग लो चुपचाप हियाँ से, नहीं तो अगर हम चक्कू उठा लीन तुमका हम मारे बिना छोड़ब ना, एक एक का चुन चुन के मारब। हमका तुम्हार जमीने चाहिए, हम तो लइके रहब। अच्छा तो तुम ऐसे ना मनिहो, रुक जा, तुमका ऊ दई। अरे अरे, छोड़ दे, छोड़ दे भैया अर्जुन सिंह, तुमका हम समझ लीना, हम तुमसे हार गए। उतार दे, उतार दे, नहीं तो हमें चोट लाग जाए तो हम कहिए मुँह देखावे लायक के रह जाब। छोड़ दे, छोड़ दे अर्जुन सिंह, अब कब ना करबे यही बीत अर्जुन। अब तो तुमका हम पटके बिना छोड़ब ना। बहुत सबका तंग करे ना, पूरे गांव वाले के तुम आंसू बहाए हो, वही आंसू के बदला आज तुमसे हम ले रहे हैं। ये और तो तुमका हम जिंदा ना छोड़ब, तुमका हम मार के मानब। अरे ओ अर्जुन बेटवा, छोड़ दे, छोड़ दे बहन, पुलिस आ रही है, छोड़ दियो। अरे ओ अर्जुन बेटा, छोड़ दो अब। इसको सजा अब कानून ही देगा, अब तुम कुछ नहीं कर सकते अर्जुन, छोड़ दो इसे। नहीं सर, आज हम आपके बात नहीं मान सकित, हमका माफ करेव। सारे गांव के आदमी के आंसू के कारण यह है इंसान। अरे अर्जुन बेटा, छोड़ दो, हम तुम्हें संभाल लेंगे, नहीं तो अभी आएंगे, ये खून खराबा देखेंगे, तुमको बंद भी कर सकते हैं। ठीक है सर, हम इन्हें छोड़ रहे हैं आपके कहने की वजह से, नहीं तो आज तो हम इसको छोड़ते नहीं। हमका माफ कर दियो अर्जुन बेटा, हमका माफ कर दियो। हम बहुत बड़ी गलती करेन, अपने जिंदगी में सबके रवान है, और जौन सब हम जमीन लीना सबके जइके जइके नाम रही वही के नाम कर दीना। हमका माफ कर दियो, अब दोबारा कबो ना गलती करब अर्जुन बेटा। तुम हमें आँखें खोल दियो, आज तुम हमका ही भी मरतू ना तो हम कबो ना सुधरित अर्जुन बेटा। आज तक हमका कौनो नहीं सही कर पावा। मान गए अर्जुन बेटा तुमको। चलो अच्छा, अब हम चल रहे हैं इसको लेकर, इसको सजा देते हैं अभी। जी सर, बिल्कुल ले जाइए इसे, इसकी सजा कानून ही देगा, जेल में ही है इसकी सजा। चलिए सर, हम आपके साथ जाने के लिए तैयार हैं। जी जी मिस्टर भैरव सिंह, क्यों नहीं जाना चाहोगे तुम अपनी सजा? चलो लेने चलते हो। तो देखा दोस्तों, पहली बार अर्जुन ने अन्याय की तरफ आवाज़ उठाई। तो दोस्तों, हमें इस वीडियो से यह सीख मिलती है कि सच्ची ताकत शरीर में नहीं बल्कि साहस में होती है। याद रखिए दोस्तों, अन्याय के सामने झुकना नहीं, उसका सामना करना ही असली वीरता है। तो दोस्तों, आज के वीडियो में I hope कि आप लोगों को कम अच्छा लगा हो, क्योंकि इसमें थोड़ा बहुत ज़्यादा लड़ाई थी। तो दोस्तों, आपको ना अच्छा लगा हो तो मेरी तरफ से सॉरी। फिर मिलते हैं अगली नई वीडियो के साथ, तब तक के लिए take care, thank for watching। जय हिंद दोस्तों, बाय बाय।